विकास? हाँ भैया। ई पंखवा यार बेकार होइ गया। कहाँ गए भैया? मनोज? हाँ। मनोज कतौ मोटर लेके चले गए होइहैं, सारी रात तोरे भौजी चिल्लात हैं, जा पंखा मनोज का ला, मनोज का तनिक रिपेयर कइ दे। देंगे। जा लइ ला यार, इस तो आज ड्रिंक इलेवन पे लगाए रहे 49 रुपये, चली गया, सोचे ना सोचात है हमका। अरे ना चली गई, ना चली गई। जा, जा। चाची। हाँ भैया। तोहार मोटर में कुछ बनाए रहन है। हाँ। ये ना कि जौन है टोटिया बंद रही ही। हाँ। कौनो लड़कियन हमका लागत बंद कइ दिहे रहन। अरे होइहैं भैया। तो एका हम अबहीं बनाई दी नहीं। हाँ। अब हमका बहुत जल्दी है, हमका 100-50 दइ दे, हमरे तेले नोने के खर्चा भरे के, हम चली। अब कौनो लड़किया के छुए जिन दू। ठीक है भैया, हे दे दे। मनोज भैया, हे मनोज भैया। हाँ। सिगरेट पिलाओ यार। जहाँ देखा उहीं बीड़ी, उहीं सिगरेट यार, हटा यार। अरे यार। अबे कमाए धमाए दे। अच्छा सुन बे, बड़के भैया बुलाए तोका, उनका पंखा बिगड़ा है, भौजी उनका मारे हो है आज गिराए के। अरे यार, जब दिन भर देखबे हुआँ घूंघट त का मारा न जाबे और कुछ होए? हाँ, भैया मारा गा। अरे भैया, चला तही देखी थी, चला, चला हम बनाई देत ही। पिया दे यार एक सिगरेट। चला भाई, पियावत ही अगवा, 100-50 पहले लइ ले दहिया। चला आओ फिर। का हो, तू दिन भर लड़के खेलउबा? का करी, लड़कियों के दूध पियावत रहे, तू दूध पियउबू ना। नहीं, हम नहीं पियाई। तू आज अबहिन बैठ गया लइके, तू पियावत है। का करी, ले आके दे रहे, गरम कइके रख, तू पियाऊ हो। तू लड़के के दूधे पियाउबा, टाल नाई ना, काम बूत नाई तोहा करे के। गर्मिया में का करे जाई, इतना गर्मी पड़ती है। पंखा उंखा बिगड़ा बाटे, ऐसे पंखी लेके ओथा हड़ावत बैठा रहा माछी। बात सुना, हड़ावत है लड़किया का, वहीं विकसवा भेजे रहेगा, आए मनोज के बुलाए के ले आए हुए। हाँ, देखत है तोहार, देखी मनोज आवत हैं, केतना बनवत हैं। मनोज अइहे में काहे तू इतना चिल्लात या? चिल्लात का है? 1 रुपया ना आवे न जाए, कतहूँ आ बैठा है, लड़के के दूध पियावत है, ई बहाने। एकदम रोटी होई गया, काम हम तो करता नहीं। ड्रिंक इलेवन पर टीम लगा रहे, 49 रुपया हार गया, ये आज बहुत सोचाता है। अबहिन फिर सोचाता है, वही हारा और कुछ जिन करा, 1 रुपया आवे न जाए के, तू रोज वही हारत रहे। टेंशन न ला, आए लखत है, एको दिन आवे 2 करोड़ ना, तो तोका चली बढ़िया से पहले एक ही फ्लैट खरीदे। फ्लैट खरीदे, पंखा बनवाए नहीं पा रहा था। ये ना, ये। अरे! कहो मनोज, हाँ? तोका जनात ना है यार, हमार मेहरारू लड़किया गर्मी में रहा, तू पंखवा के बहरे बहरे बनोब्या, घरे न बनोब्या। तो बहरवा जाए तो मुद्दरवा मिलत है, घर में पैसवा ना मिलत बड़े। तो घर में पैसे लेते हैं? नाही तो बतावा तही तोहका ना, कमाई नहीं करे। हाँ, पंखा बनावा और कहा था वो एक ही राजश्री लीनो दे जा। अरे यार। ए भैया, हाँ। ए, 100 रुपया पान का सिगरेट पैसवे ना दे। दे देंगे। ले, खा ले। कहा थे मनोज, अरे यार तू बनावा यार, दिन भी हम मेहरारू लड़किया रात के मर जाते हैं। अरे बड़े बस तुरंत बनाए हम, तू परेशान काहे का? अब हम आई क्या ही ना? दूरी रहा यार, जस। यार कुल मिला के जब देखा उहे बीड़ी, उहे सिगरेट, उहे बीड़ी, उहे बीड़ी। ले दे ना यार, दे दे। विकास तो भेजता तो मैं तार पंखा बने, बने, आदत से मजबूर है। जा यार, जा, तू जा, चला जा यार। भैया, कहाँ बा मान दे, एमसी हम बेटा जा, जा। जा यहाँ से। अब विकास हो अपने की यार में बाबा। बनाओ, बनाओ। बड़े हो। हाँ। भौजी के लगाई पावरवा चेक करी पंखवा के तोहरे। भौजी करा, भौजी। अरे यार, भौजी बहुत अकड़ू हैं, देखा। 11,000 वोल्ट। भौजी, तई के लगावा कनवा के। पावरवा हम चेक करी। बड़े हो। हाँ। तहार पंखा शॉर्ट है। शॉर्ट है? हाँ, शॉर्ट जाना था कि का थे? कंडेंसर उड़ा है का? बारी क्या है? तो ससुररिये वाले दे रहे हैं। चला, ओमा का आप लखत क्या? जा। तोरे नैहरे वाले जौन दे रहे हैं, लोकल माले दे रहे हैं, पुच्छ हो गया है। तोरे बबुए दे रहे हैं, वहाँ अब गुस्सा ना कूलर खरीदे। जा, दूसर लेके आवा खरीद के। तो जा कूलर खरीद हो तो। अरे, का? जा, हम मेहर को आके। का ये का करता है? अरे, का बताई भैया, हम बड़े भैया बोलाए, कहें पंखा बनाई दे। का बा, छोटका तू काहे चिल्लात गया है? का करता तू, काहे बरे हियाँ आ रहा है? अरे, कहें माँ पंखा बनाई दे। अब उहे बनावे लागे हे। तो उनका पंखा काहे बरे बनावे आए है? कबो न बनावे, चला, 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 हम ये भाग चलते, चला, चला, चला। पंखा उनका बनाए हो ना, छुए ना आया इनके लगे, ठीक है, चला घरे। हाँ, एक भौजी इतनी देर से पक, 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 पक लगाए रही थी। चला घरे, पक पकावे करी। सोए, अभी ये सोए। देखा तोहर भौजी, तोहर छोटका कैसे तोहरे भैया के लिए चली गई। का करबू, मेहरारू से पूरा दुनिया डेरात है, उ डेराता है, जब तू कमाई, कमाई देत रहा तब खूब उड़ावत रहे। देत रहे, अब वो कमाए दे। कुछ ना दिहे, ऐसे बैठा रहा, ऐसे बैठा रहा, 1 रुपया ना आवे न जाए के बा, आइन उनकर मेहरारू लिया चली गई हैं। बात सुनो, ओकर मेहरारू दिल्ली की यार, रात में ओकर कोचिंग देत है। हाँ, तो कोचिंग देत है, ये पंखवा बनवावे खातिर ऐसे कोचिंग देत है। कोचिंग पढ़ावत है, कौन तार प्लस में जोड़े के है, माइनस में जोड़े के है। अच्छा, ये पढ़ावत है, तू तोरा परदेस ना आई सिखाए ना दी। बात सुनो, आज चलते ही हम जाई कूलर खरीद लाई, कूलर लगवावा। हाँ, तो तू ऐसे कानवा में लगाई के कूलर चलाउबा? नहीं, हाँ। बोर्डे में लगाओ, बोर्डे में। तो कब बुलाए लिहा अपने छोटका काने में लगवाए कूलर सीखा, का दिल्ली सीख के आई है ने? नहीं, चलते ही अब जाई, हम लेके आई, अम्मा के यहाँ मामा के यहाँ, तब तो कूलर लेते ही। हाँ, जा, जा लियावा। लड़का लखू है। हाँ, हम लड़का लखत है, जा। और जा। टाइम, टाइम से का देते हाँ, जा, जल्दी से आया। मनोज भैया। अरे, विकसवा? हाँ। बताओ, का कहा था? अरे यार भैया, हम लिया चला कमा पे, 1 रुपया जे ना, फलानो के गए ना, एक दो बोरा गोहूँ उठा लाए रहे रतिया में। अरे मुरे माई, तै विकसवा आदत सुधार ले, अब बीड़ी और सिगरेट के चक्कर ना पर। का, अबहीं सबेरवा गए ना, सिगरेट एक डिब्बी रखा रहा, सोई लाई ली, सारा बहुत मारे से आवे। चला, हम तोका अपने साथे मनोज। का बड़के भैया? हाँ, बड़े भैया। हाँ। का हाल है? ठीक है, घर हालतिया खराब चलती है। का भा? हमारा यार लड़किया है, नान के दूध पियता बेचारा। हाँ। तनिक यार गर्मी है, कूलर लावे के है की। अरे तू भैया, हाँ। बड़े जने, जीवन में हम इतना बड़ा से इतना बड़ा तुहिन करया हमका। हाँ, हाँ। हाँ, खर्चा से बर्चा हर चीज तू देखा हमें। आज हम तोहार न देखा, हमार मेहरारू भले खरखरिया है। वही तो हम ई खातिर तोरे मेहरारू से लुकाए के है। अरे का भैया, तोहार मेहरारू चरचरिया है? थोड़ा चरचरही है यार। बात सुनो, का ते मनोज? विकास, का विकास, तू पहली बार देखत हा का? मनोज। अरे तू खरखा का, हम कहे तू। तनिक ओका दे दे, कुछ मदद कर देते हैं। कुछ पैसा वैसा? हाँ, पैसा दे दे, जाए के कूलरिया ले। लेकिन भौजी के अपने ना बताया। आ, एक सारे के पहले बताई दे, ये जाए बताए विकसवा। ठीक, ठीक। क्यों? ले, रख ले। ठीक है, हाँ। अंदर। देखा था, निहुर निहुर अगर बताए। हे भाई, सिगरेट के पैसे हमें देवा दे। नहीं, बात सुनो, अब हम चलते ही, ठीक है? हाँ। विकास। हाँ भैया। तू चला हमरे साथे। चली, आज मनोजवा खियाँ देखी, रोज हल्ला गुल्ली मचाए, गाँव में बेइज्जती करा देत है, पता नहीं का बात है। चली देखी का बात यह है। बड़े। हाँ। मलखनवा आवत है। आवे दे। ए भैया, हम जात ही। जा, जा। जवन लंबी चौड़ी वही मारे। मारे दे। अरे भैया, अरे का हाल है? अरे ठाकुर साहब। राम राम। जय राम ठाकुर। बैठा, राम राम, बैठा। अरे बतावा। अरे और सब ठीक है। कैसे झगड़ा उगड़ा मचाए है तू लोग? अरे कौनो बात नहीं ना। अरे यार, हल्ला होत गया, रात की गुहार मची रही, पता लाग पंखा उंखा खातिर चक्कर में यार, चारों तरफ विचार करता है यार। मलखान। हाँ। कतो वहाँ का संपर्क करके, क्योंकि कूलर ले गया, कूलर। हाँ यार, हमरे संपर्क में अमित कॉमेडी वाले हैं, बहुत बड़ी दुकान खोले हैं। कूलर के? हाँ यार, उनके यार बहुत बड़ी कमाई, कितनी बड़ी दुकान खोल दीन है इलेक्ट्रीशियन के, अमित कॉमेडी वाले हैं और हाँ बबलू भैया हैं। चला देवाई दी, विधायक से बड़ा बड़ा संपर्क है यार हमारे। मनोज, हाँ? तोरे को संपर्क में ना आया है? हाँ, हमरे लगे। के? अब भाई कहबे कमीशन खात है। तो भाई कमीशन खाबे? जौन हमरे के ये दादा ना आए हैं। अच्छा, रतन का? हाँ, लाइट वाले। रतन इलेक्ट्रीशियन? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, इनके चक्कर ना पड़त जा, जौन दुकान बा लूट ले, अभिषेक किहाँ जात, हम बताए, अभिषेक बहुत बड़ा इलेक्ट्रीशियन है, और बहुत तगड़ा पंखा उंखा एक से पूरा शोरूम है, अभिषेक किहाँ जात। हाँ। चला हम देवा दी सस्ते में। कहा थे हो? हमरे समझ में तो यार एक्के जने यहाँ खाली शुभम है, और खाली पंखे वेल्डिंग करत है ना। तुसे लेबे होबे ना, हमके लागत है पंखा उनका 10 जने के नाम बता दिन, जा हमार नाम बतावा, हमार पंखा तुरंत मिल जाए यार। तुसे एकदम केवल हमार नाम बतावा जाए कुआ। ठीक है। मलखान। जयराम भैया। भैया, भैया। का थे भैया? बीड़ी पियो क्या? वाह। यार, बीड़ी मांगे चला है यार, इनका, सुना, हाँ। मलखान, उहे बीड़ी, उहे बीड़ी, इनका उहे मारे, बीड़ी, उहे बीड़ी। इनका मनोज के बियाह में मारे रहे, इतना मारे रहे, तब ये आदत छूटे नहीं, बीड़ी पूरी। अरे मनोज हम ही नहीं यार, मलखान। हाँ? मनोज हमरे नाव है, इनके मानसिंह नाव है। हाँ यार, बतावा, तोरे बियाह में इनका मारे, बताओ यार, क्या? भैया, पिया दुई चाटा मारे रहन मलखान, याद है ना तोका? मारे, बीड़ी चाहिए बस। आदत से बाज बीड़ी, और सुना। आदत से बाज ना हुए। ना जनता का? मंत्री जी चाटुकार हैं ने। ठाकुर साहब। का कहे भैया, चाटुकार हैं? हाँ। अभी मलखान के जनता ना है, मलखान अभी अकबरपुर में एक प्लाट ली ना है। का भैया, तू बैठा तो का बीड़ी, तो का बैठा बीड़ी पियावा जाए, अबे रुका रहा, पहले यहाँ इनका समस्या सुलझा ली। इनका समस्या आ, ज्यादा बोला तो मारबो करत हो का भाई? ए, चाटुकार। हाँ, बैठा रहा शांति से। हाँ, तो बताओ, तो आज एक समस्या का बा? एक कूलर लेके रहा नहीं। कूलर हम कहा थे, जा, चला जाओ नहीं। चला ठीक है, जाते हम कूलर लावे, ठीक है? अभिषेक भैया के जा, हमारा नंबर नाम बताया, तुरंत तोका देइए कूलर। शुभम के यहाँ रह दी जाएगा। शुभम के छोड़ा यार, नहीं, उनके यहाँ जा, अमित कॉमेडी वाले के यहाँ बढ़िया, उनके बबलू भाई दुकान खोले हैं। चला ठीक है, चलते हैं। मस्त एक से एक वीआईपी कूलर, एसी पूरा एकदम लगा देबे, ऐसे ठंडा कर दे पूरा। बड़े हो। सही। हाँ। ऐसा करा, तू जा लइके आवा, जहाँ से चाही, जहाँ से लइके आवा। जा। नहीं भाई, घरे तुम्हारा हो जाबे। मलखान, हाँ, नहीं, हाँ। चलते कूलरिया देवाई देते हैं। चला देवा दी यार, टेंशन ना ला, पैसा वैसा ली ना ना? हाँ, हाँ, पैसा बा। चला, कौनो दिक्कत ना ना, उधारो हुआ, चला ए भाई, तुम्हारा। बीड़िया पिया दे। चुप रहा यार, एकदम फिर मारा भाई, तो हाँ, ज्यादा बीड़ी, बीड़ी, एकदम ए यार। बड़े यार। कैसे, कैसे लड़कियाँ हैं? एका एक डंडल बीड़िया लेत आया। अरे। अरे, उहे बीड़ी, उहे बीड़ी, उहे बीड़ी, माथा करे आए। मारा सारे, गाल कट गया। अब ससुराल चाचा से बताई तो का। भैया। भैया। का बा भैया? जो हम मनोज भैया है ना, हाँ। मान सिंह भैया 10,000 रुपये दे कूलर लावे बिना। बक का, सही कहत हा तू? हाँ, और का? अरे? वाह, वाह, देखा, वाह, कूलर लेके आवत है, वाह। हाँ, आवत तो है, आवत उनका बताए थे, यहाँ रोके पंखा न बनो, चला गए नोरी कोने पैसा देवन। ए भौजी। आवत आज उनका बताए थे, घरे आवे तब देखा उनका आज घरे में हिले न देब। ए भौजी, हमका जाए कि तो आइए, बहुत मरी हमका। हम जा काहे मरिहे तोका? अरे जब बताए, वीडियो तो डरा ना, हम आवत। भाग गए डर के मारा, चला आवे दे तो। चला यार। मकान में चला यार, रखवा यार। ई तक खूब तक तू, अबे तक तू। अरे टेंशन ना ले। टूट गई। का करबा यार, ससुरारी वाले जोन पंखा देन, पंखा जर गया। चला बोर्ड वोर्ड लगावा दे। बात सुनो, कूलर ले आई दी नहीं, अभी हम खूब हवा लुहो। चला ठीक बा, अच्छा, अच्छी बात है, लाई आई दिया, लगावा आज। कूलरवा लाया का, कूलर हम लगावा देब ना, अच्छा? ते पागल हो गल या का, हमका छुबे दिया? पागल हा। हमका छुबे दे। दूर हटा तू। पहले ई बतावा, हमार मनसेधू लिया आई, हम लगावे देब कूलर, हमार दे दो पैसे दे, सब कूलर लगावा ना देब तो का, मनसेधू बैठा बा। कैसे न लगावे देब, कैसे लगावे देब, हमार मनसेधू लिया आई। देखा। ए, तनिक पहले साइड में हटा। साइड में ना हटा, भी रहा तू साइड में हरा। काहे साइड में हटी? काहे ना रहबा? बात सुना भाई, हम भुलाई गया कि तू हमार छोटका हो। मैं का करबो, मरबा का? ना तू का करबू, हमका छूबू का? का करे हम तोका छुए जाई? हमरा को बढ़िया करबू? निका का? नहीं, हमार मन से, हमार मनसेधू लई आई कूलर पे आई। काहे ना लगावे? कूलर ना लगावे दे। बात सुना। का यार, ई तो बड़ी झड़झड़ाई में यार, यार। मलकान यार, देख लिया, दिल्ली में ये पड़े हैं। कूलर लगावे ना दे, चाहे जहाँ पड़े। हम लगा दे, हम कूलर लगाऊ। लगावे ना दे, तू लगा देखा। हम लगाऊ देखा। लगावे देबे ना करबे, हम देखा लगावे। बात सुना, ए। हमका छुए ना, अच्छा? तो अब चल ही रहा। बात ना करे, हाँ? बात सुना, खोदत ना, ये तो है, हाँ। कोनो दुल्हा ना वही जोन तुका खोदब। तू खोदबो ना करे हमका। पहले सुना, ए ज्यादा चला चल, झोटिया पकड़ के धरिया करता ना, अरे, यहाँ बात ना, ना, तू छुआ, छुआ के इतना बड़ा नो जेठाऊ था ना, आई हो छुआ था, वो हरी हो। छुआ था, हम छुआ था। बात सुना, इनके बाप महतारी ये संस्कार दिन यहाँ जेठाऊ के ऊपर चढ़ाए, जेठाऊ के ऊपर चढ़ाए। ना आवे तो भाई उनका बताए तो जौन पैसा दे देन चुप्पे से। हाँ, तो नहीं, नहीं, जा, जा, नहीं से करू। मनोज, अब मन से तू चिल्ला। आवे तो उनको बताई हम। कसो मनोज, तू हमको पैसा दे, हाँ। कौन पैसा? देख ला, पैसा ना दीने हैं। कूलर के पैसा दे, झूठ जिन बोले, अच्छा? पहले सुना। ए दोनों जने हमारे एकदम जीव नोचे हो, कहत के झोटी पकड़ के मारे, इनके इतनी बड़ा औकात हमका मर गया। यार, बड़े तू यार, ये तो हर समय कमी सही नहीं है। बात सुना। बड़ा है, घरे में बड़े आप। तो आ जैसे करा, करा, फैमिली है। चला हटा, हमार मनसेधू कूलर लगा लिया, कूलर ना लगावे, कूलर लागे। ना लगावे दे। लागे। ना लगावे दे, ना लगावे दे कूलर। पैसा हमार मनसेधू देहे बा। काहे ना हमार मनसेधू ले गया। तू सब कुछ कुछ करे रह जात। रोज रोज का ये झगड़ा का बतावा? अम्मा तू ही इनका बढ़ाए हा। केहू का नहीं बढ़ाए? कि आप बताओ ई का? पहले बताओ अम्मा, जित्ता तू इनका दुन्नो जन के बढ़ाए, उत्ता हमका केहू का नहीं बताओ बढ़ाए। कूलर हमार मनसेधू ले आवे, लगावे नहीं देता तो ओनहु कह दे, तोहरो मनसेधू ला, ओनहु बात सुना ए, मामा के यस गाय आए, ओका लइया न ओका हम ना बोले दुन्नो परानी, हमारे अपने लड़िया दूध खरीद के लाए पियावत ही। ए बड़े, हमार मेहरारू दिल्ली से आया है। लड़ा जिन जा, लड़ा जिन जा, जा, 4 दिन का डोला ही है, मूड़क बवाल आ गया, कुचुर कुचुर, उनका बढ़ाया, उनका बढ़ाया। माई हो, लड़ाई हेमा भाई है विकास के वजह से। कहाँ गए विकास? हमरे लगे गए बीड़ी मांगे, हम कहे बीड़ी न दे। विकास कहा ना कर, बीड़ी मांगे आवत है, लगा दे रुदुरी तू, जब अपने में मूड फोड़ा करे लागत। जहाँ मिली है, उहे बीड़ी, उहे बीड़ी। बीड़ी, एक ही बीड़ी कह के काम है, बवाल कह के जात हैं घर। ये बीड़ी, वो गुटखा, वो बीड़ी, ये गुटखा। पहले तू सही सही बतावा, पैसा दे या ना दे, इनका सही पैसा हम ना दे, ही तोरे सामने हम कान पकड़ लेते हैं, पैसा ना दे। पैसा दे या ए, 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 छोटका, ए। कूलर अगर लागे कि तो ए, शांत रहा, जा, जा, का देश के जे सुने का कहे। देखो, रोज की चिर, चिर, मनोज की चाची अरे लखत यहाँ है। नहीं है, अबे ना फंसावत जाता। पहले सुना अम्मा। लागे ना बस हम पहले सुना, पहले सुना, हमार मनसेधू जब पहले कमात रहन, पैसा नाहीं देत रहन, सब खर्चा नाहीं चला। देत रहे, शांत रहा, जा, जा, मनई। कूलर आज लिया थे, ते लगावे नाहीं देत। पहले एक मिनट रुका पहले। अरे मलखान आ गए ना, वो दोनों जने मौसी के एकदम गत कइ बहाए दे दिया, देखो झगड़ा कर दिया, एक लोटा पानी पूछू। दिन का डोला का पूछी, वही तो मैं आथी, हमका मैं आथी का। बताओ, चली आओ दिया घामे घामे। हाँ, पानी एक लोटा मिलवैया ही ना। इतनी देर से खड़ा देखा थी, मारा किचिर किचिर, उठे मार ना हो, एकदम मुड़वा गरम कइ दे। कहा थी मौसी? हाँ, बेटा। ऐसे शांत ना होइए। तब कैसे? हम तो कहा थी मामा को फोन करी, तो आप इनका से समझा देते, नहीं तो हाँ, आप लगा समझा ना। हाँ, लगा। इनका मामा ले फोन लगा, दो दो लाठी वहीं समझ में आ जाए। तब है समझ में। हेलो, मामा, कहाँ बाटा ताई? घरा चला उठा, ये मौसी के यहाँ बहुत झगड़ा करे हैं, दोनों मिला मनो जो है। ठीक है, कितनी देर में हुआ? आवा, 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 आवा। अरे चुप रहा यार, आवा तो है। आवा मामा, जल्दी आया, ठीक है, रखा। आवत है मौसी, जान गया। चला भले बेटा। मामा आ गए, मैं सब आवे दे, तबे समझ में आवे। सुलझा दी। का बा मनोज, का बात यार? अरे मामा, तनिक समझा इनसे। जय राम। मामा नमस्ते। नमस्ते, और का हाल यार? मामा, नहीं तू जने से बतला ले, हम नहीं जानित कुछ। का हाल झगड़ा कर दी? अरे मामा, एन हन मनोज, एन मनोज के मेहरारू है। हाँ, हाँ। एन हमरा ऊपरा चढ़ी रहा थी हमेशा। कैसे तोहरे ऊपरा चढ़ी जाती यार? मामा, कहा तई, तई के एकदम तरह से ऊपरा से झाँक लेते हैं। हम झाँक ली नहीं। माँ मेहरारुआ इनके ऊपरा सीढ़ी लगा के चढ़ी रही कि स्टूल? बात सुनो मामा, हमारे नान के लड़किया है, जानता है? हाँ, हाँ, जाना तई यार। मेहरारू ले पंखा खराब किया कि कूलर लया रहे हैं, सोचे दुनो प्राणी हवा लेबे। हाँ, तो ये लगावे ना दियत यहाँ। काहे ना लगावे देत या छोटका? पैसा हमार ना से तो दिया, हम अपने कमरा में लगावे, इनका लगावे ना दे। अपने कमाई के लिए मामा, जानत ना यहाँ चंडीगढ़ में कैसन बात कमाने। है? देखा मामा, हाँ। एमा कमी है इनका है, और इनका जौन है, जौन विकसवा है, हाँ, हाँ। वही हम रहे मोटर बनावे, हाँ। वही वो पहुँच गया, हाँ। कहा था है, बीड़ी दे दिया। वो जब मिला था, वो कहे बीड़ी दे दे, ई कहे गुटखा दे दे, वो कहे बीड़ी दे दे। अरे, वो सब खत्म कर, पॉइंट वाली बात। और ये सब समझ ना पाते हैं। हाँ। वो चाचा के बेटवा है हमरे, जानते हैं यहाँ। यार, वो सब बात हटावा यार। हाँ। मैटर कहाँ से काट बात सुना मामा, तोका साफ साफ दिखाता है ना? हाँ। देखा, एने एक ने मुँह खोले हैं, एक बदे खोले हैं, एन कैसे मुँह न खोले हैं, देखा। का करी, मुँह ताप के चली तोरे आगे? या ऐसे बोला जाए, ऐसे क्यों अपने जेठो देखा? ये रिवाज चला है, रहा है दे, मुँह तो। समझाओ बिट्टी इनका का। ए मामा, देश परदेश से आए हैं, का जानी है ये? दिल्ली वाली भौजी है इन्होंने। पहले ही बताओ मामा, हमार मनसेधू जब खरीद के लिया है कूलर, ए काहे आए दावा करे हाँ, ई तो बात सही है, ए काहे लगे जब इनके मनसेधू खरीद के लाए बा, गदेला का भाई जान अरे, मरे। मामा हम एसी लगवाए दे। लगवाए ले। हाँ, लगवाए दे। पैसा हमार मनसेधू देबा, हम लगावे ना देब। अच्छा, पूछा मामा कि एंकर मनसेधू, हमरे मनसेधू पैसा देहे बा? पूछ ले मामा, तू ही ना ले आओ कर। साफ साफ बताओ, दे या ना दे हा? तू परेशान न हुआ, एक बार माफ करा, या हम कान पकड़त ही। हाँ। तोहरे बरा हम एसी लगवा देब तोहरे कमरा, तू परेशान न हुआ। हम कूलर लगावे ना देब, साफ बात बताओ तो। कैसे ना लगावे देब? ए भाई, ना लगावे देब, जाने मामा। बताओ तो ना, ना। मामा, वो बतिया मान ला, मेहरारू के असल बात ना, बिजुलिया के पैसवा ही अपन अंगूठी के बाला गहने धइ के बिजुलिया के बिला भरे रही है। तू अब मेहर मौका निकल गया, ये तो उसी उम्मीद ना रही है। अब मामा, अब का बताई? का बतउबे यार? अब हम इनसे ऊपर ना आ सके ना, दिल्ली बम्बई से आए, तो हमका रात की सप्लाई कर दिए हैं। सप्लाई अच्छा ही, पहले बताओ मामा, ए ते हरदम दिल्ली मेहरारू लेके रहत ही, एक का बिजली के बिल भरत रहे। बिजली के बिल कब जमा अरे, अब किन जमा कर? कब जमा कर? अब किन जमा कर? दिखावा। चला रसीद धरे, अलमारी में दिखाओ। चला दिखाओ। अरे बिटिया, रुका। रख दे। एक काम करा मनोज। हाँ मामा। कुर्सी ले आवा यार, बैठे बैठे मैं कमर दर्द करे रहा खड़े खड़े। रुका, लेके आओ। या, मलखान जाता है ले आवे। बात सुनो मामा, वो हाँ, बैठा। एक कहा तई ना, तू बैठ जा, बताई। हाँ, बैठा तई। बैठा बैठा। मामा। हाँ, अब बतावा, अब सुनब तासे। एन जौन छोटका है ना, हाँ, हाँ। एन जौन था सीताराम हलवाई वाला पैजामा पहिना थे रतिया में। का कहता, पैजामा पहिना थे? हाँ। देख ला कैसे कहा। मामा, हाँ। ये भाईने होई के बड़वार, तोसी ऐसे बोलत हैं, इनका ऐसे बोले के चाही? अपने मेहरारू कैसे बोलत देश विदेश जे आ रहे हुए पहिरे, इनका कहीं गाँव देश में बोकरी सोकरी चराए, का जाने? अरे पगले, पगले, देहाती, देहाती प्लाजो पहनी थी, पैजामा ना हो, अच्छा, प्लाजो। प्लाजो आटो दिल्ली में रही हैं, उनका ना पता है। हम तो सोचे तो उनका हलवाई वाला पैजामा उठा ले आए। पैजामा उजामा ना पहनते ना, हमारा फोन आवता, समझा? काम आए हमका, तासे एक झगड़ा हम सॉल्व कराई जाब। ई बताओ हो, तोरे बियाहे में इतना पैसा खर्चा करे, आज तक तोसी मांगे? नाही मामा, मांगे तो नहीं। तब फिर एक के कूलर अगर दे देता तो कौन दिक्कत हो जात यार? काहे दे दी? अब कहत नहीं था, अब बताओ तो मनती ना तो का करी? करा, हम पैसा दे, जितना तोरे बियाह में खर्चा करे, पैसा दे हमार। तो पैसा? हाँ। एक काम करा, रुका मामा, अब भाई तुरंत ना मिल पाए, लेकिन टाइम ले। अपन पैसा ले ले, लेकिन कूलर न लगावे कूलर दे देना, हमार पैसा दे दिया। कूलर न लगा दे, पैसे दे। काहे ना लगावे? इनका मामा समझाई दी है, हम कूलर लगवाउब जरूर। कूलर लागे। कूलर न लगावे देब। कूलर लागे। ना लगावे देब। लागे। मामा, तू मेरा संभाल ले यार। ना बोलिए, अब ना बोलिए, अब ना बोलो। हाँ, ना बोलिए, ठीक है, अब बोलब, लेकिन कूलर लागे ना बस। कूलर आज फूक दे बढ़ के। लागे, पैसवा निकाल के दे देना फिर। हाँ, पैसा दे दे, कूलर लागे ना। चले जाओ, चले जाओ। जा ना यार, अरे, तुरंत ना लाग दे। अच्छा, अब पैसा के मतलब पैसा खरीदे है। कूलरो दे दे, पैसा दे दे। ये खातिर का तू कैसे दिखाता है? शादी ना करा तू, समझा? मनोज, तोरे मलकिन चली गई, ठीक है? वो माने चाहे ना माने, उनसे हमका मतलब ना, ना तू आपन है, ठीक है? ए मामा। वो दूसरे घरे गए। बताई ना? हाँ। वही विकसवा सब झगड़ा के जड़ लगाया। बोलाओ, बोलाओ, विकसवा, बोलाओ। वही आके भड़काए सबका। बोलाओ। ए विकसवा, हियाँ। बाबा जय राम। जय राम, का हाल है भाई? बताओ पहले। रुक, का बताए? रुक जा, रुक जा पहले, का हाल है भाई ने? ठीक है बाबा, बीड़ी भी पिया देते हैं। बीड़ी पी गया? एक बार मारा तो। मारा। वो भाई, ये काहे मारता है? हम बचावत ही। जाना मामा, जब देखा बीड़ी, बीड़ी, उहे बीड़ी, उहे बीड़ी, सार, बीड़ी दिन भर रहत रहत है। ले बीड़ी, अब तोका बीड़ी पियाओ, रह जा पहले। एका मामा कुछ जिन दा, भगावा, एका कुछ जिन दा, झगड़ा लगवा है। ले चल लाड़, जाए एक बंडल बीड़ी ले ले, ठीक है, और पी ले। भाग, भाग, भाग। ए मनोज, एक खिरा सिर दे दे। अरे यार, अरे, ले, पकड़ा बीड़ी। देखे मामा, झगड़ा शुरू हो गई, कैसा झगड़ा लगा ठीक है, झगड़ा उगड़ा ना करा यार, हमारा फोन आवता है यार, काम आए। जा, जा घरे। लेकिन मामा, हाँ। चल जा तो है, लेकिन तोहार बड़का भाई ने तोहार खास हो गया, हम तोहार सुना पहले। रहा दा मामा। एमो रहो पहले, घसिया ना भाई ने समझा। देखा यार, गांव देश सब देखत आए, एकदम कपर कपर लड़त यहाँ देखत या, एनहुत पतो वहीन, ए पतो ना वहीन, एन बोले एको सब देखा। अरे मामा, हम तो व्यापार ताई, भौजी कमी है, इसे जिन कहा। कमी है, मगर हमरे सामानवा जगह कमी देखा, वही तो बोला। हाँ, चला ठीक है, बात मान लेते ही। बाकी बड़े में कमी ना है, ना कमी नहीं किया है। जा, आराम से काम करा। मामा। मलखान। हाँ, चला। अब जिन आए हमरे किया तू। बैठा मामा, पानी वानी ले आए, पिया। लाओ, पानी वानी। और सुना, मलखान, चला यार, तोहरो फिर। हाँ, ठीक है। और सुना, एकर लइया कूलर चुप्पे चला, छोटकी न देख पावे। और वहाँ पानी वानी बराबर डाले जाए, ठीक है? जा पानी वानी लेके आवा। ठीक, पानी लेके आ। भैया रे राम राम। भैया, आप लोग का अमित कॉमेडी शो में स्वागत है। आप सब वीडियो देखें, खूब अच्छा अच्छा कमेंट करें और लाइक शेयर सब्सक्राइब बराबर करें, ठीक है? और हमारा सबके वीडियो अच्छा लागे तो इतना शेयर कर देना कि एक के दिन में हमारा सब एक दो चार के आराम से पहुंच जाए। और भैया मान सिंह और मनोज देख्या, लेकिन दिल पर ना लेहा। और खास कर जो दुन्नो भौजी यार ना, बिल्कुल बुरा ना मानो, ये वीडियो खाली मनोरंजन खातिर बना है। मनोरंजन खातिर। और देखो अपने नैहरों में शेयर करो दबाई के। और अगर हंसबू ना तो ऐसी अच्छा अच्छा बनाओ वीडियो। हाँ।